इस आवत पैसा हो सही। लगा बा। ए भैया, ए, का होता? ए भैया, वीडियो बनावत है यार। वीडियो? चैनल का नाम बा आपके? इंद्रा अवधी कॉमेडी। ये तो वीडियो देखी भैया, मजा तो ना आवत। मजा ना आवत? क्यों देखबो ना, ना सब्सक्राइबर ता बढ़त है, ना लाइक he उतना करत बा, ना कमेंट। हाँ भैया, थोड़ा दिक्कत बा। अच्छा, का समस्या बा कुछ ऐसा लागत वीडियो में? तो आप दर्शक से पूछें, दर्शक। अच्छा, दर्शक से पूछी, लेकिन आपो देखत बतावत हा, तो मन कमियों कुछ लागत है? थोड़ा तड़क भड़क, कॉमेडी, ये सब कम लगत है। मतलब मिर्च मसाला चाहिए? ओके, तो मिर्च मसाला दे तो ये सब बढ़ा देबा आप? दर्शक से भी आप पूछें। अच्छा, तो दर्शक भैया तो राजू कमेंटो ना करते हैं कि ये सब कमेंट करके बताए दें कि भैया यह जगह कमी बा या मजा आवत बा या कुछ, कमेंट ना करें, ऐसे देख लेते हैं, बस सरका देते हैं। नहीं तो आप लोग से विनती बा, अनुरोध करत ही कि इनहू के जौन वीडियो देखें आप लोग और कमेंट करें, जौन जहाँ तक कमी मिले वहाँ बताइए भैया, सुधार करिए। बहुत मेहनत करत हैं, दिन भर पूरा शूटिंग करत हैं, तब जाके वीडियो एक बनत है। तो एकरे बिदा आप लोग लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें और कमेंट करें।